इतनी गर्मी बा, इतनी गर्मी बा, लेकिन आज भगवान खूब बरसेन, आन्ही पानी आज जमा तड़कान दई तड़कत रहा, बतावत ही नहीं, करेजा सरवा काँप जात रहा, लेकिन बहुत मस्त बारिश होत बा। का करी, हमार बिया ना तैयार बा। अब गए देख के आवत ही, बिया बड़ी छोट छोट बा। अब सांडव कहे ना ठीक बाटे बे, बियवा त उचर जाए कुल छोट छोट बे। का भा उनकर बाबू? ई कहत ही, हाँ। मौसम तो भगवान बड़ा बढ़िया बनाए। हाँ। अब जौन पानी बरसेन है ना, तो हम गए देखे, हम कहे खेतवा में देखी बियवा तैयार भई बे। हाँ। तो सांडई कई देई, बियवा अब इतना ही बड़ी बड़ी बा, इतना मेघा सरे में लोटत पोटत है, मस्के है बियवा कुल लता मर्द तो मनई कह के सांडई करवाई दे। सांडा ना पगला, वो भाई सांडा कैसे बियवा नोचाई जाए छोट छोट में। बढ़ जाए। अरे पगला, वैसे एकदम खाद दे दे, हाँ। अब खदिए पाए जब बियवा कुछ बढ़ जाए, हाँ। तब सांडा कराई दे। इहो ठीक कहा था, इहो ठीक कहा था। इतना मेघा सरे उम्मे भय है ने, हाँ, हाँ। बियवा लथेर जाए। हाँ, ई पहली बार बारिश भवन ना, एकरे वजह से। कहतू जाए तो लाठी लेके चार चार सारे सारे का मार के कुल छेद दे। आए, कितना मेघा मारबा, तोहरो दिमाग खराब। यह सही कहा था। मेघा बना के जूस लगाओ, पलना का? खाबू? छी। पगला हम कहत रहे ना, हाँ। हमार मूड़ और पेट पिरात, हमें दवाई चाहे। पढ़ाई लिखे में बिटिया इतना ध्यान देहे अहू, तू इतना कही तक थोड़ के कमाई पढ़ा लिखा कर, रात दिन इकट्ठा कर देत अहू। तो का करे पढ़ाई ना? ई ना पढ़ाई तो मान ले जीव जान एकदम इकट्ठा कर देहे बाटिन। आज मंगावा बाबू मुर्गा बनाई बिरयानी। हैं? और बिरयानी बनाए के पहले चलो दवाई दवा दे और इस मुर्गा उर्गा लेके आवा जाए। खाबे आज बिरयानी? हाँ, आज बिरयानी और उ बासमती के चौरा ना पुन्ना वाला मिला था, 180 रुपए किलो वाला। हाँ, हाँ। आधे किलो लेबा तब पूरा फैमिली खा लेगा। हाँ, उनकर बाबू ओकर दुलारे के बिटिया है, चल, चल। हाँ, चला तब गाड़ी ओड़िया निकाला, तब चला, चलत है, चला, हाँ। ठीक बाटे, हम चलते गाड़ी निकाले। पैसा ले लिया, हाँ? कि ना है कि ना ले, मुर्गा बहुत महंगा मिलत है। पैसा ले चलब त काहे घबरान बाटे है? इतना बात व्यवहार बना, उधारे ले, इसकी कहा कि चार छह 10 मुर्गा लेता है। हाँ, कह दे मुर्गा काट के कुकुर दे दे बस। अरे पगला, तोहरे सामने काटब लिया एक मुर्गा, तू का समझत है? हाँ, ठीक बा। खाबू तू? हम तो खाए ना, हम कंठी ले आए, तू बाप बेटी खाए ला। तू कंठी ले, हम कंठा ले है। तू तो खात है। अरे तू ना जानता, माई हड्डिया बदवन चूसल, जो हम लोग खाए। अरे का रानी मोरी, तू ऐसा बोलत या हो? हम खात कहीं कंठिए टांग देत है। अरे बाबू जा गाड़ी निकाला, माई चल, चल। पिसिया खड्डिया पावत ना रही, कि छोड़ दे, चल, ठीक, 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 बिटिया निकालते। ना माई, सही बात है ना। अरे बिटिया, तू बहुत बोला, तू अपने बाबू को ओरी से जानू। लेग पिसिया हमने खा लेत रहे, हड्डिया तू चूस लेत रहे। अरे जाए देखी बाबू गड़िया निकाले। हाँ, जा देख, जा देख, हम चली कुछ करी। अरे मोरी माई रे। एक तो जितेंद्र जवन बाटेन है, कहीं चचा तनके गाड़ी दे, गाड़ी दे, गाड़ी दे देहे बाटी, दे दे तही, दे दे थे। अब बेचारू आज देखा कुल परसा रहा, केहचा फेंचा कुल पोत पात के लियाए बाटे जितेंद्र, अब काम हमर जमत ना है। अरे मंगनी केहू चीज ले जाए, तोका मांग जाए के तोका पोछे पाछे, जने फेर लाए रहा है कि ये बेचारू देखा कुल लिया के केहचा माटी चलता ही टुल्लू चालू के केका धो, बतावा। इतनी बढ़िया गाड़ी हमार लपेट लपाट के धई देहे हैं। अब यहीं मंगही देब उन्हें। ओ ए बाबू। हाँ? का करत है गड़िया के? गाड़ी पोंछत है। गाड़ी पोंछत है? हाँ। तो कहाँ लेके जात है? जितेंद्र ना आए हैं हमार पड़ोसी। हाँ। उन्हें बाबू, गाड़ी चला जल्दी से। हाँ, रह जा, रह जा बेटी। तो कहाँ जात हो? जात है उहे दवाई आने में, बहुत पेट पिरात है। पेट पिरात है ना, बहुत दूर डॉक्टरी ना, जा के दवाई ले सकलू पैदल पैदल। या ना तोरा बाप के कमाई के गाड़ी के ऊपर चढ़ के जरूर ढुर ढुर करत। हट के जा, बाबू चला। बापे के नाम जिन लेहु। का ए, हटा गाड़ी के लगे से। अरे, हटा। ई कवन बात है? ए, उतर गाड़ी पे, उतर, नहीं तो चोटी मोटी कुपा लेता है। उतर पहले। चले जाओ, बाबू। अच्छा, चला। बतावा, है भी देवी बिना गाड़ी के था बिना बा? हमार बाप देले अपने बिटिया दमादे के देले। हाँ। हई अहल्ला बहल्लन के ना बदले। ए! और ई का? देख। ए! अच्छा, चुप रह, बोल ही ले देन है, तोहार बाप देले। हाँ, हमार बाप देले। तो हम खर्च ना के गए रहे, गहना गुरिया थोर के हार फार ले गए रहे, सोने के चैन ले। तमन्ना उतार के छोटके बेटवा के चढ़ा देले रहला। हमें बाबा जी का घंटा देले रहला, कुछ ना देले रहला। कहवा मत, नहीं तो बुढ़ऊ ना प्याज उकेला तो बोकला हा। वह घंटा बजावा। हाँ, और का, वो जितना का प्याज कहा तहीं उनकर बाबू? ई कहा तहीं ने कि गाड़ी हमार बाप देहे बे। अरे राम रे, बड़ी बाप वाली भई हैं, बाप इनकर भिखारी कतौ का। जैसे तू भिखारी घरे के रहलू, एक लुगरी पर नन्ना विदाई कर देले, का हम ना जानत हई का? हाँ माई, तू गई रहू, देखा ना। काहे के हुआँ पूरा मर गेल ना, का कवन कहे से रे? ओकर तकलीफ बढ़ी जात, ओकर तकलीफ बढ़ी जात। मर कहे ना जा तकलीफ बढ़त। ए देखा, जब उन्हीं से खींच ले जानू। अरे तो तारा भगवा बस के तोड़ दे। अरे रह जा, पूजा। नानी का अम्मा है। हाँ, तब तो जानत ही, हमरे माई को माई है। ए, घर लुटेनो, घर बिगड़नो, कहिया से हमरे घरे से जाइबू? अच्छा, हो जाए मुहवा टेढ़, भगवान के जैसे तब मुहवा टेढ़ हो जाए। का देख के आई हो तू? का देख के आई हो तू? ऐसे कर, हम अपने आदमी के देखे ले, अपने आदमी के साथ कर। अपने आदमी के ले, तोहर आदमी के करे बा? सुन, पहले सुन, बुढ़िया, सुन। के करे बा तोहर आदमी, तो के करे बा, तू गड़िए के करे खड़ी हो? हमार आदमी शादी के पहिले कमात है, 5 तक पढ़ के हमार आदमी कमात हुआ। का हम आदमी हमसे ना बताई का? के का देत है? आदमिया खरीद के ला रही। हाँ। नहीं, तरायल लेके आए रही, नहीं घरवा से। खरीद के लेके आए रहे, जन मार नथिया पर झुलनी, झुलनी पर नथिया। तू हमारा नथिया झुलनी पर काहे जरत हो? पतोह हऊ, हम बहुत सीधा साधा, जैसे बोला तही सिधाई से। तो तू ससुर है, वही से लिहाज करत है। और नहीं तो हम मालूम है, 1 मिनट में भूल जाए कि तू ससुर हमारा है। का करबू तू? जवन जी करीब ना कि 6 महीना याद रह। रह जा, रह जा। रह जो, रह जो। रह जा। तो 6 महीना में याद कर। गाड़ी जाए आज। और गाड़ी न जाई। गाड़ी जाए न फूंक देबे। हम तोहा फूंक देब गाड़ी के संग। ए देखा, तो हम तोहा, सुना रह जा, हम तोहा फूंक देब। हाँ, काहे के? हाँ? काहे के? इतनी जबरदस्त पतोह लिया बाटे तो अगर रोक लिया बाटे। बस, बस। ए, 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 बड़ी मन से खाई हो। ओकर तबीयत तो ऐसे खराब है। ओकर कैसे हिम्मत वाला ऊपर हाथ छोड़ो? ए, ए, सुना, सुना। हाँ। आज मुर्गा लिया, पुलाव वाला बिरयानी बनी। बिरयानी। तोर बिरयानी तो का मुबारक हो गए, शैतान है, तो ना गैया भैंस कुल का मांस खा जाइबा। ऐसे शैतान है। अच्छा बताओ, ये मर जाई, ये चलाई कैसे? मर जाई चली। हाँ? मर जाई एकर चली। पेट पिरात, मूड़ पिरात बा, बताओ अरे तही। मर जा, कलरा हो जा, ओकर डायरिया हो जा, ओकर लमेरिया हो जा, ये तेरे खानदान को या बुलाई, ये भौजाई ना, भौजाई नाम पे कलंक है। उठा ले, चुप रहो, तोर तबीयत और खराब हो जाए। ए, ए, पतोहिए, आ ठंडा लिया हुए। ठंडा में ना हो, मेहरी के पियावा। हो, जौन गोरची मनी हो, जौन बहुत औकात में रहा तू। तो हूँ औकात में रहा। औकात में रहा। औकात में रहा। ऐसा चमकबा, हमरा डर लगा है। बताए दे, रह गए। लकवा मार दे। औकात में रहा तू, रह गए। रिस मारा, गुस्सा थामत ना। अरे, रह जा, रह जा, तू औकात में रहू। ए, उनकर बाबू, हाँ? रह जा, मारा जिन जा। मार दे बाबू। नहीं, अरे, उनकर बाबू, तू सुना हमार बात। हाँ? मिर्गी आई है। मिर्गी ना, कहूँ दौड़ा आई है। नहीं बेटी। जब हमरे गुस्सा लागत, ऐसे कांपी था। अब चली जाओ यहाँ से। अरे, बाबू, तू शांत रहा। अरे, का समझा पहले? बाबू, तू चुप रहा, शांत रहा। हाँ? अरे, मिर्गी ना आए, मिर्गी ना आए तेरे बाबू के। मिर्गी ना आए हमरे। ले, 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 ये सुहा दे बुढ़वा सही है, ले, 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 ले। गुस्सा, गुस्सा के मारा कहा सही। ए, उनकर बाबू। गाड़ी में जाए? जाए गाड़ी, तू गाड़ी लेके जा। कैसे ना जाए? जाए? काहे के ना जाए? गाड़ी जाए। ना जाए। ए, जाए हमरा बुढ़वा तो ढकेला था हो। हाँ, गाड़ी, गाड़ी नहीं, गाड़ी, गाड़ी नहीं जाए बुढ़वा। हाँ, तू जा, गलत दवा लेके आ, गाड़ी जाए। जा उनकर बाबू, जा तू। बुढ़ाई बिगाड़ दे बुढ़ऊ। हम जाब लेके। अरे फुगौना खुद चल। रह क्या? एकर चाहिए कहाँ रे? हाँ? ए उनकर बाबू, हाँ? रुका, हम लेके आओ, अरे जा रे, हम बक्सा में ताला मर ले, ताला। आई हो। अब लेके जा। जा चाबी लिया। न दे। जाओ। न ले। चाबी ना दे, तो हम बाबा जी का टुल्लू देब। अब जात है, घंटा हिलावा। मारी चौका दोई पलाका। का हमका चिल्लात है? हाँ? करे तनी औकात तो तुम ना बोल पा। आराम हो तो करे। रहा, हम चाबी लेके आवत है उनकर बाबू। हाँ? रहा, चाबी हम लेके आवत है। हम घरे में रहे न दे। हाँ, ठीक बाटे। ये सब का जानी हम। तो वही है सही।